कहो मनफैला डार्लिंग, हम सुनेन है तोहार बहिन हमरे घर आया आवत बाटी। सही महिया हो? हाँ, कहिया फोन वोन करे रहन, बेचारी बहुत रोत वोत रही। कचान बहुत बाय। तो हमहू कहन कि चली आओ, चार छह रोज हमरे ही यहाँ रह लियो। तो होइ सकत है काल परव में आवे। ई बहुत नीक टहल तू किहू है मनफैला। तोहार कौनो कौनो कमवा हम्मे एतना नीक लागत है कि जियरा हमार गदगद होइ जात है। यह मना कहत है कि आपन पूरी जायजतिया दोबारा तोहरे नावे कइ देई। नहीं, नहीं, रहइ दियो, तू दोबारा बैनामा वैनामा ना करो, एक दाई जौन होइ चुका है, तौन होइ गा है, रहइ दियो। ओका वहीं परा रहइ दियो। नहीं, नहीं, हम्मे बहुत ज्यादे खुशी है तोहरे यह फैसला पर। अब तुहें कुछ देवे खरती तो हमरे लगे कुछ बचा है नाई। धन दौलत, बैंक बैलेंस सब तोहरे नाव कइ चुका हन। तब आखिर काव दइ देई तुहें? एक बात और हम कहबे हन यह मामला मा। अरे तो कहि डारो, ओम्हे कौन दिक्कत है? जैसे कहबे ई रहन कि चाहे तोहरे बप्पा आवे, चाहे तोहरे भैया आवे, चाहे तोहरे रिश्तेदारी में केउ आवे, ते वही हमरे कमरा में आइ के प्रेम से सोवत है। अब वहाँ एसी वसी लाग है, गर्मी उर्मी बिल्कुल छुई नाहीं जात। तो तोहरे जौन बहिन आवत ही, वही हमरे कमरवा में कइ दिहो, प्रेम से सोवे, आराम से सोवे, जैसे वह गर्मी में न छुई नाहीं पाई, जानी न पइहैं कि गर्मी होत का है। जानियो, गर्मी का मौसम है, कमरा ओढ़े के परी वन्हैं, जानियो, ठीक है? जैसे तोहार बहिन हुए, त उनके ख्याल पूरा राखे के परी कि उन्हें कौनो कष्ट ना हुए। काहे मने तोहरे गर्मी तो लागत है ढेर, तो तू कहाँ सोइबो? हो, दुई दुई ठो बेड परा है कमरा मा हमरे, तू तो ऐसे बतियावत ही जैसे कुछ जनबे नाहीं करतिउ। जैसे गर्मी में कौनो मर मेहमान आवे तो जवन सुख सुविधा अपने ऊपर करे, उहै सुख सुविधा वनहु के दियावे के चाही। हम मेहमानन के बड़ा कदर करीत है, यही नाते तो यका कुल कहित है। कमरा में दुई बेड परा है, एक कोने हम सोइ जाब, एक कोने वह प्रेम से परी रहिहैं। आइ गयो अपने औकात पे, हैं? हम पहिलेन से जानत रहन तू बहुत घटिया आदमी हो। वमहन हमें कौनो शंका नाई है, लेकिन एक बात यका जान लिहो, और हमरे बहिन के ओरी गलत निगाह से ताक दिहो, तो दोनों अखिया तोहार निकरवाई लेब। चाहे उमिरिया भर भले हमें टेकावे के पड़े, लेकिन तुहें सूर बनाई के छोड़ब। यका बताई दीत है। बे मनफैला, तू आँख दीदा निकारे में ना बाझो। हमार बात पहिले सुनो और समझो, और जवन तू फैसला करबू, उ हम्मे मंजूर रही। जैसे तोहार बहिन तो वह हुए, जैसे तोहरे पे जितना हमार अधिकार है, वतने आधा आध वनके बनत है। अब 20 साल होइ गए बियाहे के हमरे, आज तक हम आपन दावा पेश नाई किहन। अरे, आधा न लेई हम, तो कम से कम कुछु तो दावा पेश कइ देई हम। यका तू समझाओ मनफैला, ई लॉजिक वाली बात कही हुए। जैसा कहे के मतलब है, आपन हक और अधिकार छोड़े के नाई चाही केहू के, कौनो कर्मे। नहीं, नहीं, तोहार लॉजिक और बहुत नीक कर्मे हम समझित हई। बस यही भर जबान बंद कइ लियो। हाँ, भल मनई के नाई, नहीं, ठीक नाई खाई, जान लियो। बे मनफैला, अभी है आदत तोहार हमें नीक नाई लागत है। काम के बात समझते नाई हो तू, और आज तलुक नाई समझो तू। जैसे हमार कहे के मतलब हुए, तोहार बहिन हुए हियाँ आई हैं, गर्मी इतनी गंदी परत बाय, उनके पूरा पसीना होई, पसीना में तरबदर रहिहैं और परेशान रहिहैं, तो अपने घरा जाए के का बतइहैं कि जीजा के यहाँ गए तो हमें कौन सुकून मिला, और हमरे कमरा में रहिहैं तो बढ़िया गर्मी उनके छुई न जाई। जौन कुछ जरूरत होई तौन फटाक से पेश कइ देब तत्काल है, एक सेकंड के देरी नाई लगाई। तोहरे बहिन के सुख सुविधा के वजह से हम कहित बाय, लेकिन तू पता नाई काहे हमें इतना गलत समझे खातिर तैयार रहत हू। नहीं, जैसे हमार कहे के मतलब बाय, उनके गर्मी लागे, चाहे उनके पसीना होए, चाहे सुलुग जाए गर्मी में, वह तोहरे कमरा नाई सोइहैं, साफ सुथरी बात कहित हई। और दोबारा जो तो यह मेर के बात कही करियो तू कब्बो, तो अब्बे थपड़िया धई देब, एका बताई दीत हई। हमार बहिन आवत ही तो यनके मन में लड्डू फूटत बाय, ओका बोलाई के हम यनके कमरा में सोवाई देई। अरे तू खाली मारे के बरे हो पांड़े जी, जबानी के बात तोहरे समझ में अउतै नाई है। इतना नीक बतकही हम बताइत है, सुख सुविधा के पूरा माध्यम बताइत है, लेकिन तोहरे समझे ही में नाई आवत है। यही से कहित बाटी ना कि तू मोट बुद्धि के मनई बाटियो। हैं? जैसे तोहार बहिनिया हमरो तो कुछ लागत ही, हैं? कि खाली तोहार बहिनिया हुए, हैं? हम्मे ओकर तनिको चिंता फिकिर नाई बाटे। वो बेचारी इतनी श्रेष्ठ मनई है, आज तलुक हम वही बियाहे में ओका देख पाए रहेन ढंग से। ओकरे बाद से 1 मिनट के बात करे के मौका हम्मा ओसे मिलबे नाई किहा। अब जब मौका हाथे में आवत बाय, तो हमें तोहार चाल शुरू होई गए। ई गलत हुआ, अत्याचार हुआ था गजोधर पांड़े के साथे। और हमरे साथे जे जे गलत करिस है, उनके साथे एकदम बहुत गलत होई गा है उनके साथे। और तू हमार मेहरारू हो, तो हम चाहते ना है कि तोहरे साथे कौनो गलत काम होए। यही से हमार कहे के मतलब बा कि तोहार बहिन आवे, हमरे सुपुर्द कइ दियो, उनका सारा समस्या झेलब हम। और हमरे कमरा में रहे, जवन चाही तवन पेश करब, सारा सामान जर जिम्मेदारी के साथ रहूंगा। अरे तो हमरे बहनोई अइहैं तो वह कहाँ सोइहैं? आखिर वनहू क तो कहूँ सोइबो कि उन्हें छोड़ देबो मुहारे सोइहैं? ओहो सार आवत है बहल्ला, ओहो सार आवत है तो होई गे बेड़ा गर्द। तब नाई बोलैबो तो नाई चली। वका तो पता नाई काहे देखी लिहे हमार खून झुराई जात है। और कहूँ 4-6 दिन रुकी गए ना तो जान लियो हमरे खूने कमिए होई जाई। तो हम्मे जो ठीक ठाक तू देखे चाहत हो तो लावे उन्हें छोड़े, तत्काले उन्हें विदा कर दियो, ठीक है? नहीं नहीं, सुकुल जी बहुत नीक मनई हैं। वह अइहैं मुहारे, अब रुके चाहिए तो रुकिहैं, हम उन्हें भगाए नाई पाई। वका कती तू परेशान ना हुओ। गजोधर पांड़े इतना ऐसन ऐसन ट्रिक जानत है कि वह गाँव के बाहर में छोड़ के चला जइहैं। वका कुल तू हमरे ऊपर छोड़ दियो, तू टेंशन ना लियो। बस खाली चली जाओ तू भानपुर, जौन सौदा सामान कम होए बस तू खाली लेके चली आओ। फटाका रुपया हमरे जाकेट में धरा है 20,000, जतना मन कहे वतना लई जाओ, जतना मन कहे वतना खर्च कइ दियो। सर सामान कुल चीज ले आयो, कौनो चीज की कमी ना रहे। बस बस, यह तो हम तुमसे कहबे रहन। ठीक है, हम निकरी थे भानपुर। मनिया पांड़े जी, तू यह जंगलवा में का करत हो हद भे नहीं के, हैं? 2 घंटा से तुहें हम हियरित बाय। हुआँ कुल पंचायतिहा बैठा है बताओ, और टाइम के तुहें कौनो होश रहता ही नहीं। ई तो गलत बात है पांड़े जी। अरे तो तुहें पहले ही इनकार कर दियो रहा कि हम ना आए पाई। मनफैला, तू जाओ यहाँ से जल्दी भानपुर जाओ, जाओ भाई, नहीं विलंब हो जाई। हाँ काका, अब बोलो, काव कहत रहे हो? मेहरारू के सामने कुल बात नाई कही जाए सकत काका। मने तोहरे नाई है क्यों आगे पीछे, तो मने हमहू का रड़ुआ तू कह दिए चाहत हो का? अब बताओ का दिक्कत है? मने हम्मे सबके कवन दिक्कत होई जाई पांड़े जी, हैं? मने हमरे सब संसार के दिक्कत थामित बाटी जब, तो हमरे का कौन दिक्कत होई जाई? कल्हिया तुहसे बतइबो किहे रहन, आज लियो फिर बताए जीत बाय। जौन निकलुआ है तोहरे पटीदरवा, पका सारिया कौनो जोड़ गटन लगाए के ओकर बियाह फाइनल करायन। तो सार उ अतना जोर से धांधा रहा, मनिया उ सार बियाहवा के पहिलवे 5-7 दिन पहिलवे बुढ़िया के लइके भाग गए हो पांड़े जी। वह बेचारे के जौने के बियाहवा कराए रहन हमरे सब, 10 मनई लइके इकट्ठा हुअत है और रोज तब से वही में हियाँ चले क तुहें ओकर जरूरत है भइया। जैसे गांव के इज्जत सम्मान के बात है। तोहरे यस बाहिल आदमी नाई वह पहुंची तो मामला कुल गरहाई जाई भइया। पांड़े जी, बात समझाओ, चलो जल्दी। वाह रे निकोलू वाह, बहुत बढ़िया काम किहिन है निकोलू भइया। जैसे वन्हे आवश्यकता रही काका, और आवश्यकता के लिए कौनो नियम कानून हइये ही नाई है यह जुग में। ई प्रकृति के नियम होए, नेचुरल। ए तका बड़े बड़े बैल बुद्धि मनई हो यार। मनिया पूरी बतिया समझ पायो कि वैसे धई के हूले हो। वैसे जेकर बियाहवा तय भय रहा, वका लइके भगते जवन मन जवन करते। वह अपने बुढ़िया के लइके भाग गए, ई गलत नाई बाय? बे काका, पहली बात तो का बुढ़िया कहब तू छोड़ दियो, उ बूढ़ ना रही हुई, तबे तो उ इतना वाजिब कदम उठाइस है उ, तो वका तू बूढ़ कहबो? ना, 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 ना। ई गलत बात बोलब तू बंद कइ दियो। और दूसरी बात, निकोलू भइया हमरे बियाहे के टाइम में 20 साल से कम नाई रहे, और हमरे बियाहे के आज 22-24 साल होई गए, तो उनका उमिरिया नाई जोड़त बा क्यों? तो मने वह कौने बूढ़े से कम रहे? जब 44 साल मनई के तू बियाह तय करे जाबो, तो ओका लड़का मने मनई कैसे पसंद आई जाए? अब वो अपने हिसाब किताब से सेट किहिस, जहाँ ओकर कांटा सेट भय, वहीं काम 35 कइ दिहिस उ। ई कुल बूढ़ बात किहे जंगलवा में कौनो फायदा नाई है पांड़े जी। हमरे सब 5 रोज से पिछले हेरित बाटी कि काव बोल के पीछा छोड़ाई। और तो तू मिल गया हो मौके वारदात पे, तो लागत है आज मामला हल होइ जाई। चलो, हुआँ सब मनई इकट्ठा बाटे, हुआँ ही अपने ज्ञान विद्या के बात बतायो। जैसे काका, हमन है डेराई थोड़ी न बाय, हुआँ बुलाओ चाहे लाख 2 लाख मनई बीचे में बुलाओ, वनहु के समाने हम इहै बोलब। तब चलो, चलो, जल्दी चलो। देखो, आज जैसे हम काका जाए न पाई, हमरे साली आवत बाटी और वनके सेवा में कौनो कमी नाई होए के चाही। वनके निकोलू के हंस कहि दियो कि बिहान पंचायत गोहरावें, बिहान हम आइ के सॉल्व कइ दियब मामला, जौन भी होई वका हम हल कइ दियब भाई। आज हमरे पास काका टाइम नाई है। हद भय नहीं कह भयो तू, मने वो 3 दिन से, 4 दिन से यह बात कहत हैं, बुलाए लाओ पांड़े जी के, बुलाए लाओ पांड़े जी के, और तू हद भय नहीं के सुनते ही नाई हो। मने वनहू के मामला हल करबो कि अपने ही मामला में तू बाझा रहबो? मने साली आवत ही तो घरा दुअरवा छोड़ के तोहार भाग जइहैं, का कहूँ रहिहैं तो, हैं? जैसे दिना में फैसलवा करे क है तो रतिया के तो तू घरा अइबे करबो, अपने साली से मिलबे करबो। हद भय नहीं कहे, मारे हो एकदम बेशरमई क हद कइ दिहे हो। चलो जल्दी चलो। जैसे काका देखो, आज तो हम कहूँ जाब नाई भाई, आज हम आपन समय दूसरे के दइ दिहे बाटी और हमरे साली आवत ही, हम उनके सम्मान में और उनके स्वागत के लिए पूरी तैयारी कराइत बाटी। आज हम कहूँ जाब नाई, चाहे केहू के बूढ़ भाग जाए, चाहे केहू ठेल भाग जाए, हमसे कोनो मतलब नाई बाय। जानियो, हमें प्रधानी नाई लड़े के बाय कि हम प्रधानी लड़े कती चली, हम पंच बनी और ओकरे बाद में सबके फैसला करी। आज हमरे पास टाइम नाई है तो नाई है, हम जाए न पाइब। मने तो कब जाबो निकोलू के हल, समस्या के हल कब निकरबो बताओ? वही दिन उनके लोग का गोहराई, 3 दिन बाद गोहराई लियो, 3 दिन के बाद में फैसला उनका होइ जाई। ठीक बा पांड़े जी, तब 3 दिन बाद हमने बुलाई ली थई। चलो हो चिरौजी भैया, चलो अतली। चलो भैया, मन फैला गए बाटी सामान माना ने, हमहू अपन कमरा मरा साफ सुफ करवाई दी, साली अइहैं तो हमरे खरही सुतिहैं। तो भैया, वीडियो कैसा लाग कमेंट कइके जरूर बतायो। बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब जरूर करियो और जितना भैया बाबू बहिनी लोग नया हमरे चैनल से जुड़त हो, चैनल के सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।